हे, हे, कहाँ लपकल जाती हो? एक कप चाय बनाओ। अरे, मैं जा रही हूँ सोने। हम कुल कुछ नाहीं जानित, चल के एक कप चाय बनाओ। अरे डोकरी, अगर प्यार से कह देती यही बात कि बहू, जाकर एक कप चाय बना लाइए, तो पाप हो जाता क्या? काहे कही हो, इतना नीक से नाहीं बोला, खोपड़ी नाहीं चढ़ाई। उसी का नतीजा है कि बहुएं कटी कटी इधर उधर हैं। क्या करें बेचारी, सब जान बचाकर अपना पड़ी है मायके में। तो तू काहे यहाँ पड़ी हो? तू चली जाओ। क्यों जाऊँ? वही तो तुम चाहती हो कि चली जाएं। हमको लग रहा है हमारा जन्म आपको सुधारने के लिए हुआ था। मने केने अपने पतोह चाय मांगत हो, कहेन एक कप चाय बना लाओ, आ चली हो हमें तू दुनिया भर का पाठ पढ़ावे। ऐसा करो, वैसा करो, ऐसा बोलती हो, ऐसा बोलती हो। ओहो। हे, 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 हमें पिटाए उड़ाए ना हो कहीं का। केहू टाप टूप नाहीं सहित, हम केहू टाप टूप सहे वाली नाहीं होई। तो हम भी नहीं सहने वालों में से हैं। जो प्रेम से बोलता है, प्यार से बोलता है, उससे प्यार से बोलते हैं। और अगर सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करना जानते हैं। ओहो, कैसन मटक के कहा थी देखा, उंगली टेढ़ी करना जानते हैं। ए, ए, बिड़ाना मत। का करबू हो? मरबू का? मरबू हम तू? अरे मारोगी तब मारेंगे ना, कहाँ मार रही हो? उंगली टेढ़ी करना जानते हैं कहा थी, और कपड़वा नहीं पहने जानती ढंग का। नहीं, इतनी गर्मी में कौन मरेगा? नहीं ना तो ब्लाउज पहन के घूमो पैंटी पर। तो आप भी पहन कर घूमिए, कौन मना कर रहा है? अगर प्रेम से कहती ना डोकरी, तो मैं साड़ी पहन लेती। हमें भी आता है साड़ी पहनना, लेकिन मैं जानबूझ कर ऐसे पहन रही हूँ। अरे जानबूझ कर पहने थे, क्यों हतार पहनावा हुआ? हाँ, तो मेरा पहनावा सच में यही है, लेकिन हम भी यही सोचते थे, कभी ससुराल जाएंगे, अगर हमारी सासू माँ को नहीं पसंद रहेगा, तो जो उन्हें पसंद रहेगा, वो मैं पहनूंगी। लेकिन आप ऐसी मिली ना कि सारे अरमानों पे पानी फेर दी। आप इतनी जिद्दी हैं कि आपके साथ उल्टे करने का मन करता है। अरे हम बुला ली अपने पतोहे का बड़की, तोहरे लोग जहन्नुम को जाओ। अरे बड़की बड़की पतोह करती हो, एक कपड़े के लिए तरसा ली थी, मायके जाती थी बेचारी तो रो कर कपड़ा मांगती थी। पेट में बच्चा था, बिटिया हो जाएगी, बिटिया हो जाएगी कह कह के ताने मार मार के परेशान कर दी थी और चली गई थी अपने मायके में बेचारी। वहाँ जाकर माँ बाप पूरा खर्चा किए। सोचो आपकी बेटी होती, आपकी बेटी के साथ ऐसा होता तो? अरे माई दसक माई, तू हमें सुधारे आयु कहो। कहो ऐसे तू जैसे हमरे सथवा करत बाटियो, ऐसे कल का तहार पतोह आई, एक कप चाय मंगबू तो ऐसा जवाब दी, हमार सराप है। ना ऐसे जवाब दे जैसे हमें देतियो तो कहे का कि उजागर के माई कहे का रही। ना तू टेढ़ पतोह मिलाई तो हमार असिल उजागर के माई नाव नहीं। अरे चलो, हम लोग ऐसा करेंगे ही नहीं, जैसा करेंगे वैसा बहू हमारे साथ करेगी। जब उसको प्यार देंगे तो वो भी समझेगी कि हाँ, इतना प्यार दे रही हैं तो हम क्यों ना इनको प्यार दें। ए, कि तो प्यारे देबू कि तो खोपड़िए चढ़ाईबू। अरे सासू माँ, ये आपकी बहुत बड़ी गलतफहमी है कि आप सोचती हैं कि बहुओं को प्यार करो तो खोपड़ी पे चढ़ जाती हैं। तुम जैसी बज्जात सासू लड़ाका यही सोचती हैं। ए, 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 अब भैया केड़ा मारे उल्टी जाबू। आओ, आओ मार के दिखाओ, हम बड़ी बहू नहीं है जैसे उनको मारती थी जब जब मन करता था। आओ छू के देखो। या उजगिरा, या पुण्यवसिया, अरे दो यार, ये हम मारे टूटा थी। का भय अम्मा? अरे के मारे टूटत है? अरे डार्लिंग, हद से ज्यादा बज्जात आपकी माँ है। ओहो, डार्लिंग, तोहरे ये ठो डार्लिंग है, हमरे नहीं डार्लिंग है। तो बुलाओ अपने डार्लिंग को, कौन मना कर रहा है? अपने डार्लिंग को बुलाओ, हमारे जैसा कपड़ा पहनो, हमारे जैसा रहो। नहीं, हम नहीं ब्लाउज पहन के घूमे खाए। तो बहुएं पहनती है तो जलती क्यों हो देखकर? या तो जलो ना, या फिर अपना भी पहनो। या डार्लिंगवा, डार्लिंगवा। अरे केका बोलावत हो? तुहे बोलाई थे डार्लिंग, और केका? हो देखो भाई, तो डार्लिंग कहे लागी हमें। ई तो कुल बड़ी बड़ी ड्रामा है। अरे बड़ी बड़ी ड्रामा है, के ड्रामा करत है? तही तो मरा रहे दुई ब्याह कई कई। वो बकाटी पतोह है ऐसन बाई कि सुनिस के दुई ब्याह करबा तब वही डार्लिंग डार्लिंग करे रहा थी। पर नोखे में नहीं के डार्लिंग है और केहू नहीं है। कौन मना करता है आपको? आप भी अपने डार्लिंग को डार्लिंग डार्लिंग करिए ना। रह दो, रह दो पतोह, चुप हो जाओ। अरे नहीं पिताजी, जवाब देने दीजिए हमको, तभी ये शुद्ध होंगी। जब हुई तब हमें सुनाए सुनाए हमरे बेटवा का ए डार्लिंग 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 करे रही है। जान परत है तोहरे डार्लिंग से ना हमार डार्लिंग 100 गुना नीक है। कम से कम तोहरे घर ते सौत तो नहीं लैया है। कई ब्याह करे रही गए और देखो आज तक मानत जानत है, जहाँ कह दी तहाँ खड़ा रही है, अगर कह दी घामे खड़ा रहो तो घामे खड़ा रही है। अरे तो डोकरी। अरे, अरे डोकरी कहबे तो ये केड़ा बस सही राम दे गौ किरकिरिया खा कई तो मारा। अरे कैसे मारोगी, हमारे माँ बाप नहीं है क्या? मैं कहीं ऐसे फेंकी हुई थी, बहाई हुई थी कि आपके घर में चली आई? आज भी मेरा कम दुलार नहीं है, जान लेना। सोच रही हो इनके कोई हानुक दानुक नहीं है। ये उजागिर, बिहान जाओ तू बड़की पतोह खबरे लेके आओ। बस, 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 यही तो मैं चाहती हूँ कि आप बड़ी बहू को प्यार करने लगे, मानने लगे। एक कहावत कहा गया है कि जब धरती पे पाप बढ़ जाता है तो कोई महापुरुष जन्म लेते हैं। हाँ तो तू हमरे घर में जन्म ले लिए रुआवे करती। अरे यहाँ भी बहुत पाप बढ़ गया था, इसीलिए मैं आई हूँ, जैसे को तैसा। हमहू तुसे कम नाई बाटी, जस पशु तस बंधना, जैसे तू हो तैसे हमहू हई हो। हम तो कह रहे हैं डार्लिंग ले जाइए, साट मरवा दीजिए इनको, ये पागल हो चुकी हैं। हमहू सोची थे ले चलो गोरखपुर। अरे तुहे साट मरवाई दे कि जोने साड़ी पहने लागो तू। तोहर दिमाग लागत ठीक ठाक नाई है। ससुर खड़ा है, जेठ खड़ा है। किसी को कोई प्रॉब्लम नहीं है तो आपको क्यों है? ए दादा, नहको हमरे मुंह से निकला कि एक कप चाय बनाई दो। ई परक फानी फानी अपने कमरा में जात रही सूते, चली गई हो तो निकला। नहको रोके न का। हे शंकर भगवान, ये अपने माई दादा लगे चली जाए, अरे हम तो 20 लोटा जल चढ़ाई। कंजूस सासू, 20 लोटा जल चढ़ाएंगी, 20 किलो लड्डू चढ़ा दो जाओ भगवान को। फ्री फंड का चीज तो मानो दानोगी। तो को तोहरे बापे कमाई पनिया चढ़ाई का? नला का पनिया फ्री में आवत हो, नला नाई गलवा रहे, हमें भर्ती नाई लागा है। अरे अम्मा चुपाई मार लो, यह झगड़ा में कोनो रस है नाई। ई बाऊ रोज रोज झगड़ा करके छोते, देखो कहाँ बेसाई। अरे कहाँ बेसाई, हम ही मर जा कुलिन का राजपाट हो जाई और का। हाँ हाफ चड्ढी पहिन पहिन घूमिहैं पतोहा लोग। अरे सासू माँ, गुस्सा लगवाएंगी तो अभी पहन के घूमने लगूंगी, घबराओ मत। अरे बहुत अच्छा है कि आपकी बेटी नहीं है, वरना आपके जैसी ही वो भी होती, आप ही के ढर्रे पर चलती। ये हमरे बिटिया होत ना तो यक्को ढूर यक्को पाई ना दीत तोहरे लोग का, कुल अपने बिटिया के नाव लिख दीत। इसीलिए तो है नहीं। ऊपर वाले भी यही सोचे होंगे कि अगर इस डोकरी को हम बेटी दे देंगे तो ये दौड़ दौड़ कर बेटी को ही सारा चीज देगी और बहुओं को हमेशा ताना मारेगी, जाके बेटी के यहाँ रहेगी। अरे तोर कतरनी बहुत जबान चलत बाय। करे उजगिरा मेहरबा एक हटा ले जाए हसे, खड़ा होके ताकत बाटे मेहरारू लड़ती तोर। तब क्या करें, जान से मार डालें क्या हमको? ये तू अपने मरी जाबू का कि तू मारी डारी? जतने तू सास को सतावत हो, उतने देखो तार बुरी नसीहत हुई। आप जैसी सासुओं को सताने से बुरी नसीहत नहीं होगी और ऊपर वाले खुश होते हैं कि जैसे को तैसा, बहुत अच्छा। अगर डोकरी हम आपके साथ नेकी करेंगे तो हमको और श्राप मिलेगा। ये उजागिर। हाँ बोलो अम्मा, काव? मने तू काहे नहीं बड़की काने जात हो? नास तुमसे 2 दिन से कहित है। अरे बड़ी चालू बन रही हो, 3 दिन हम खाना बनाए हैं, कल से आपको बनाना है। वही सोच रही हो कि बड़ी बहू आ जाए तो कल से वो खाना बनाने लगे, जिससे आपकी जान बच जाए। ना खाना हम आपसे बनवा लिए तो हमारा डोना नाम नहीं। हाय रे बप्पा ए, अरे दादा रे, मने हो देखो रे बाप, अरे नास, तोहरे लोग डुकुर डुकुर कर मुंह ताकत बाटियो। मने बताओ, बड़की का हिम्मत नाहीं होत हमसे खाना बनवाई है। दूसरी वाली? अरे दूसरी वाली भी बड़की का देखी देखा ठीक रहा ली। बहुत मुहाथी मिल गई हो दूसरी वाली का। अरे यही ना पटकौवल भई दोनों जने तो कहो का। कुछ नहीं पटकौवल होगा, अब तुम्हारा मनसा हम पूरा नहीं होने देंगे। तुम तो सोच रही हो दोनों लड़ेंगी तो मजा लेंगे, चलो मैं अब उसका उल्टा करूंगी। सोच तो यही रही थी कि वो मिले तो उससे पटकी पटका जरूर करूंगी, लेकिन अब मैं उसका उल्टा करूंगी। अरे बप्पा, ना को कहन, कह दिया ना अभी सुधर गया, नहीं पटके पटका करी, ना कहे वही तो निक रहा। अरे तेज बोलो, तेज बोलो, क्या बरबरा रही हो? आए हो, तुम्हें डरा थे का? ए पूर्णमासी, लेके जाओ कमरा में, और ये अम्मा हुआ इनका मुँह नाई बंद हुई। अरे उजगरा, तैं एक तो कहते काहे नहीं कि हाँ अम्मा ले आइब? अरे चुप रहो, बिहान होए दियो, हम जात हई कामे, हम ई झगड़ा नाई सुने क है। चलो हो डोना, चलो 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 अपने कमरे में चलो। नहीं जाऊंगी, इनको सुधार के ही रहूंगी। अरे आजा सुधार देबू, वो अम्मा हमार हुआ, एक दिन में नाई सुधरिहैं। अरे होने देखो कस गुटुर गुटुर ताकत है बुढ़ऊ का, बज्र चुप्पा मर्द मिला रहा। चलो डार्लिंग, चल के हम लेटते हैं। हे डार्लिंग, आ हमरे बगले कुर्सी बैठ चुपाई मारी के। पिताजी भी बहुत खुश होंगे कि चलो कम से कम आज डार्लिंग तो कह रही हैं, इसी बहाने कुर्सी पर अपने बगल तो बैठाई। क्यों सास का हमार नकल उतारत ही देखो। एक लड़का के माई बने वाली है, तुहे तो नियवर होई के रहे चाहे कि ससुइया खर्चा बर्चा थामी आगे चल के। वो तो आपका फर्ज है, देना पड़ेगा वैसे भी। अरे उजगरा, अरे उजगरा का डोला ले जा, डोला ले जा। चलो डोना चलो। जा रही हूँ, लेकिन कल से खाना बनाना है। अब का ताकत खड़ा होके मुहारिए, भागे, भागे से भाग, नहीं भागे। देखियो डार्लिंग, अरे भगा पुण्यवसिया। हाँ डार्लिंग। अरे डार्लिंग, वाह, पुण्यवसिया नजर से नजर नाहीं मिला पावत है, जैसे कान भागे से भगा फुर्र से। खिसियान है का करे? अच्छा डार्लिंग, गलत कही तो कहो। अच्छा ही बता डार्लिंग, वाह, मने कुल गलतियां हमरे रहत है। अरे डार्लिंग, हम यह देखी था कि एक सांस में तू उजगिरा का पुण्यवसिया, पुण्यवसिया का उजगिरा, लड़कवन का उल्टा पलटा नमो लियत चली गई है। अरे हमरे जब गुस्सा लागत है ना, तो हमरे कुछ नहीं देखात। ए डार्लिंग, वाह, चली हमरे लोग सूता जाए। नहीं बुजरवा ही बड़ी डार्लिंग कहे वाली। अरे हमार डार्लिंगवा तो ओकरे डार्लिंगवा से कितनो निक हो, कम से कम दुई बियाह तो नहीं करे रहो। ना घई है बुजरो तो कहो का? अरे तो दुई बियाह तो संसार में बहुत जने का भा है डार्लिंग। अरे नाई, जेकरे साथ में दुई मेहरारू रहली, तेकर मरना मौत रहत है। ना दहिजरक पूत पुण्यवसिया अघान तो कहो का?